तेरे मेरे नैनों से मीठी मीठी बातें करने दो। सारे गा मा, सारे गा, तेरे मेरे नैनों से मीठी मीठी बातें करने दो। ए जा, ये झिनकुआ के पापा, हम तो शर्म से पानी पानी होइ गए। हाँ, हमरे सवाल कैसन तू जवाब दिहा, हाँ। आहि रे दादा, दखिनहा, बड़की जिज्जी क देखो, बड़कनू का लाज शर्म इनका लोग धोए के पी लिहे हैं, यही दादी है, दादी के सामने इनके लोग एक फरमावत हैं। अब देखो बड़कनू का इनके हाथ बटावत है काम में। हाँ, ये तू हमरे सबके मर्द हुए कि झगती ना कि मरी थे कि जीत है। सही में ललका जिज्जी, देखा यह तनी, हाँ, बड़कनू उनके काम में मदद करत है ना, दोनों जनी यही लाज शर्म धोए पी लिए हैं, एक से फरमावत हैं, हाँ। अब यह देखे नजरिया, यह कुलसिनिया देखे बुढ़िया, तो बुढ़िया तो तांडव मचाई देई, हाँ। ये मोटकी, ते ऐसन बा, ते घरे जाओ, हाँ, बहुत तेज घाम होत बाय, अब हम कुल मटिया में पानी भर भर लइके आइब, ठीक है, ते जो। अरे नाई झिनकुआ के पापा, अकेले तू कैसे कुल करबो? चलो दोनों जनी मिलके कइ लेवा जाए, जल्दी होइ जाई। और का? हाँ, कितना सौभाग्यशाली हम रहन कि तोहरे यस मर्द पाई गन। सोने गौर हम साइदा पूजे रही होब वह जनमवा में, तब तू हमें मिलो ये हमरे झिनकुआ के पापा। अरे बाप रे बाप, हमरे लोग मिट्टी के गौर पूजे रहन है, या भतार काटो मोटका जिज्जी जौन ही सोने गौर पूजे रही है। हमरे सबका मर्दे यहाँ मरत रहो, एक गिलास पानी नाई दइहे, छकिहे नाई। आ यन्हई देखो, या बर्तन धोवत हिन, इनके साथे पानी ढोवावत हिन। अब्बे चल के बुढ़िया से कही थई, हाँ, कि ऐसे ऐसे बात है। सही कहियो ललका जिज्जी, आज इनके लोग के घर में तांडव करवाई देउ। हाँ, इनके सब बहुत देखी थे, कुल कामे में इनका ई बड़कनू हेल्प करत हिन। हमरे सबके मर्दे यही के भाई हुए, लेकिन कब्बो मरत रहे झकतिन नाई। हाँ, मोटकी पता नहीं कौन ऐसन जादू किहे है बड़कनू पे कि बड़कनू यही के इशारा पे नाचत हिन। जब ये कही मोटकी कि उठ जाओ तो उठ जाए, कही बैठ जाओ तो बैठ जाओ। हाँ। ऐसन है झिनकुआ के अम्मा, तू सहिए कहा थी। हाँ, चलो, चलो, सही, चलो घरे चला जाए, हैं, पानी वानी लइके, बहुत घाम हुआ था। अरे दखिनहा ललका, तू यहाँ का करत है? बहुत चुप्पे चुप्पे बात सुन जात है। अरे नाई जिज्जी, भगवान करे तोहरे सबका प्यार पे केहू के नजर ना लागे। और का, हमरे सब कुछ सुनन थोड़ी ना, हमरे सब खाली अभी के तुरते तो औते ही। हाँ ये जिज्जी, कुछ सुनन उनन नाई। हमार तो इतना घुघुटवा काढ़े देते कि कनवे दबान रहा था, कुछ सुनाबे नहीं करत है। और ई कुल मर्दे मेहरारू बात एक काने सुनी था, दूसरे काने से निकाल दिया था, जानियो? ई कुल हम नाई सुनी तो हमरे लोग। हाँ, आ काहे दूसरे मर्दे का बात सुनाबे, हमरहू लोग का तो मर्दे हैं ना। ये तोहरे लोग कौनो काम से आ रहे हो कि ऐसे टहरत घूमत चली आयो? ए जिज्जी, कौनो कामे से नहीं आए हैं। हाँ, अरे दोनों परानी प्यार फरमाओ, हमरे लोग जाइत है, कबाब में हड्डी हमरे सब काहे बनी है? अरे ललकी, तन्हन गलत समझत है, ऐसे हंसी मजाक होत रहा है और का। चलो जिज्जी, हमरे लोग जाइत है, हाँ, तोरे लोग जुगल जोड़ी बनी रहो, हाँ, अपन प्यार से मोहब्बत चालू किहे रहो, हाँ, हम लोग जाइत है घरे, हाँ। हे जिज्जी, चलो वो बुढ़िया से आग लगाई दिहा जाई, आज एनहू का बुझिहैं भतार काटो नहीं ताई। ना जिज्जी, हमर लोग चलित है। चलो आज इनके सबका बताई थे प्यार से मोहब्बत बुढ़िया से कहबे। हाँ, सही कहा थो जिज्जी, आज इनके सबका कसर निकाल लिहू। शर्म धोए पी लिए हैं, अब हमरे लोग कुछ कही, तो कहिए ये सुनाई बस, ई है शादी कितना साल भई, यह वह अपना बड़ी होई के इज्जत लुटाई है, अब चलत है बूढ़ा शिकायत करब। जा ये झिनकुआ के पापा, ना आव देखा ना ताव देखा, तुहू कुछ जगह शुरू हो जाता। ये दखिनहिया ललकिया कुल सुनत रही। अरे तो का भाई मोटका, तू हमार मेहरारू हो, कौनो दूसर के थोड़ी ना हो। इश्क किया है मैंने, चोरी नहीं की है, तेरे संग यारा जोरा जोरी नहीं की है। मेरे दिल जानी मेरे माही मेरे ढोलवा, कोई सुन लेगा जरा धीरे धीरे बोलना। जाए झिनकुआ के पापा। ऐसन बा, घाम बहुत बा, चलो घरे, हाँ। बताओ, ये मोटकी गए बर्तन धोई के पानी भरई, हाँ, सरकारी नल पे, और कहाँ रह गए, कुछ पता नहीं है, इतना देर लगावत ही, हाँ, कुल कमवा सुकर सुकर करत है। अरे, कहाँ गए रहे रे बाबू, कहाँ झटके में जात है? झटके में जाइत है अम्मा, खेते में से आइत है, इतना तेज घाम लग जैसे खपड़ुई पाट जाई, हाँ। अरे, काहे सुखवा नहीं गे रहा का तोरे सथवा? अरे मने सुख है भैया जइहैं, मेहरारू के अचरा में छुपा है, हाँ, मेहर मौगा है ये है, वन्हे का पता है, मैं का जइहैं, हम ही अकेले मर जर के आइत है और हमसे बोलो ना, हम जाइत है, बहुत हमरे गुस्सा लगी है। आज ऐसे ये अरुआ बझर बाई, हाँ, और कुछ तय करनी है, ये नाई बात है। अरे जाए के कुछ बड़कनों से सीख लियो, बड़कनों मोटका जिज्जी के साथे इस फरमावत हिन, हाँ, अब तोहरे कुछ ऐसे जाता नहीं है। अबे कहीं ये मरद है, एक गिलास पानी दे दिया तो कुल कुल करम तार होवे लागी, दहिजरू पूत नहीं तई, हाँ। जिंदगी भर वही खेत में करो, हम मरी चाहे जी, कौनो परवाह नहीं है। अम्मा हुए, सुखे भैया का समझाई लो, और नाहीं तो बना बनस्ती गिरस्ती भसम कइ दइहैं, मैं आग लगाए फूक दइहैं। हाँ, उनके खान मेहर गट्टा खान हम एको काम नाहीं कर पाइब। हाँ। अरे हम्मे बताओ, सुखवा बाय कहाँ? अई मोटकी रही कहाँ गए, पानी आने गए रही है? इधर कहाँ गए मोटकी, एतना देर लगावत ही, हैं? जैसे लागत है कुआँ में के पानी निकालत ही। भतार काटी नहीं तो एतना लेट होइ गए। अरे अम्मा, वही सरकारी नल पे दोनों जनी पानी भरत हीन, साथे में बर्तन माजिन, हुए धोइन, वही से हमरे लोग लीला देखते हीन। तब्बे ललका जिज्जी गुस्सात हीन कि हमरे सबके मरदे एक गिलास पानी नाई देतिन, आ इनके देखो जिज्जी कई, बड़कनू पूरा सारा काम करत हीन, हाथ बटावत हीन। अइसन है मेहररुआ परपंच हम नाई जानित, हम जाइत है तोहरे सबके राजनीति बहुत ज्यादा रहत है। हाँ। एतना हिम्मत होइ गए सुखवा के, हाँ? कि गाँव गली में इज्जत बेच खाए बाटे, मने ओका कौन जरूरी जाए काम करे के? खेते में काम नाई कर पाई दहिजरा पूत नहीं तई। अगहन मेहरारू का चरम छिपा ही ना आवे, वनहु के आज बताई थई। ए अम्मा, हमरे सब अकेले कटी मरी, अउर देखो मर्दे मेहरारू के, आ दोनों जनी इस फरमावत ही, हाँ। हमार मर्द खेते में खटई, आ नहीं देखो तनी भर। अरे, ई जुगल जोड़ी कहाँ रहा तू ना? हाँ? ई कहाँ रहा तू ना जुगल जोड़ी? कहाँ से आवत है? तू गए रहू भतार काटो पानी भरे कि इस फरमावे गए रहू सरकारी नल पे? दादा रे दादा, नकिया पुछिया कटाई गई, एक कई दिया वो। अरे ये अम्मा, ई तू से किया कहि दिहिस है कि इस फरमावत रहन है? अरे हम वही बर्तन माजत रहन पानी भरे खातिर, ए झिनकुआ के पापा टहरत पहुँच गइन, कहिन घमवन तू अकेला करत हो, लाओ चलो हमहू हथवा बटाई ले। एतने हँसी मजाक ठिठोरी होते रहा है, इश्क मोहब्बत के यहाँ बतिये नाई है। झिनकुआ के पापा के हमरे जानत हो हँसी मजाक के आदत है। नाई जिज्जी, हम देखी थई, बड़कनू खेते में काम कम करी है, अब देखी तो तहार हाथ कुल में बटाई गई है। तू सब्जी काटे बैठबू तो आलूये छिल डरी है, हाँ, तू खाना बनावे बैठबू तो बर्तन में माज गई है। ई कौनो बात नाई होता, हमरे सब बनाए तो हमरे सबका मर्दे झाँके न जाए, ई कौनो बात हुआ थे? अच्छा, तो एकर मेन हीरोइन तू ही हुआ आखिर में कि अम्मा के आए के भर दिहु है। हाँ, आ अम्मा का होई गई, हैं? का होई गई? हमार मनसेधू हुआ चाहे जौन करे, हाँ, तो चाहे जौन करे हमरे साथ है, हमार हाथ बटावे और चाहे ना बटावे, हाँ, ई उनकर मर्जी हो, तहार नाई हो। तू अपने मर्दे छुट्टा सार बनाए हिउ, तो का जानी, हम का जानी, हमार मर्द खेतवा में काम करत है, हम रहू आए हाथ बटाई दिया था, जानू कि नाई, हमरे मर्दे संस्कार हुए, तोरे मर्दन का हम का जानी, खेता में काम कर रही है, कबा पी के जइहे, टुल्ल हो जइहे, तो ई तोहरे मर्दे से दर्दी हो, हमरे मर्दे के नाई। हमार मर्द जौन खेते में से आई, तो जौन टाइम रही, वो हम्मे टाइम दिया था हमार मर्द, एमे हमार कौन गलती बाटे? अइसन भाई, तोहन के पचरा से हम बहुत परेशान होइ गए हैं। ललकिया दखिनहिया ते, हाँ, ते आँखी में से काजर निकाल लियो, वहाँ जाए का हँसी मजाक करत रहे, आ यहाँ आए के अम्मा का भर दिए, तोहन का इहे संस्कार हुए? नाही सुखे, तुहें मेहर मऊगा बने कौन जरूरत है? मेहरारू काम मेहरारुए करे, तू काहे मेहर मऊगा ऐसे तू भेड़ जात हौ? अइसन है अम्मा, का हुए, हाँ? का होई गए? अगर हमार मेहरारू करत ही मरत है अकेले, तो हम कुछ करवाए दिहन, तो एमे कौन बेजाह कई दिहन है? हाँ, इन्हन दोनों तो दिन भर मोबाइलिया देखस ना छुट्टी पइहैं। मेहरारू हमारी होत है बड़ी बड़कमा हुए, मेहरारू के ऊपर काम पड़त है, इन्हन के अभी लड़के ना आए हैं, हाँ, कि खाए बिना उ करिहैं। हमरे एकरे लड़के हैं दो दो तीन तीन ठू, तो एक नाते खाना पानी कुल में यही भिड़े के परत है। तो अकेले ही करत है, मने इंसान होए कि का हुए, जानवर हुए, तो हमें भिड़े के नाई परी। तुहें सोचे के चाही कि अभी तहार उमर समय बस सब्जिया काट दी, लेकिन तू यहाँ हवा है, तहार मीटिंग चलत है, तो हम करवाई बनाई का, हमार मेहररुआ मर जाए। बाप रे बाप, बड़कनू, हमरे लोग तो जैसे कमवे नाई करीते, तोहरे यस इंसान हम जिंदगी में पृथ्वी पे नाई देखे रहन है। हाँ, अब देख लिहू ना ऐसन इंसान पृथ्वी पे। हाँ, अब देख लिहू ना, अब देखे जरूरत नाई हो, संगम चुपचाप यहाँ से चली जाई, आ नाई तो अब मुँह खोल देब, तो अब बेइज्जत हो जाबू। नाई जिज्जी, बेइज्जत वाली बात नाई हो, लेकिन ये तो बतिया सही है बाटे। हमरे सबके मर्दे खेते में खटे, अब ये आए के तहार हेल्प करे, ये कौनो बात होता? मेहरारून वाला मेहरारू करे, मर्दे आपन मर्दे के काम करे। ऐसन हुआ है कि तोहरे लोग का काहे इतना कुलबुली जरत है? हमार मर्द हुए चाहे जौन करे। हाँ, अब ऐसे तोहरे लोग सरदर्दी कइ देबू तो हमें लागत है ज्यादा दिन तोहरे में हम लोग रह नाई पाइब। हाँ। ऐसन बाटे सुखे, तुमसे ये उम्मीद नाई रहा। का कहा थे, हम मीटिंग करी थे हम, कहिया तू हमें देख लिया मीटिंग करत? हाँ, अब हमरे तीन तीन पतोह, अच्छा तो हम चली सब्जी काटी, ऐसन नाई हमार करे को बा, जानियो। हाँ, देखी थे, अगर तहार बिटिया आई गई, तो तू फरफर होई जाबू काम करे के दाई में। और हमरे मेहरारू के साथे होई तो कहबू, "हमरे बुढ़ापा छाई गया, हमरे तीन तीन पतोह।" अब्बे तहार तीनों चारों बिटिया इकट्ठे होई जा, तू फिरिंगे होई जाबू एकदम। हाँ। ए दहिजरा पुतन, तोहने के बिटियवन से इतना कौन ढसक रहा थे रे? हमरे बिटियवन से तुरंते हमरे बिटियवे पे चढ़ लिए थे। दमदे करे तो ठीक है, आपन बेटउआ करे तो मेहर मऊगा हुए। हाँ, आपन बिटिया का दमाद पैसा दे तो कहबू बड़ा बढ़िया है, बहुत अच्छा है। आ जो हमरे मनसेधू दू पैसा दे दे हैं तो ढिंढोरा पीट देबू कि मेहर मग्गा बा, मेहर ई बा, आई बा, आई बा, फलान है। ये ललकी दखिनहिया, तोहन चल घर में, इन्हन का लड़े का मूड बा, इन्हन मूड माहौल बनाए के आए हैं। हाँ, कि लड़ी हैं, और इन्हन का बात के जवाब नाई दे मिली, बाता राना होई गबाई, बहुत ज्यादा छूट पाई गबाई। अम्मा, तोहरे बात करे का तनको सहूर नाई बाटे, तमीजिया भुलाई गई कि बिटिया पतोह से कैसे बात करे के चाही। हाँ, अरे हम अगर अपने मेहरारू कुछ हेल्प कई दिहन, तो इतने में का होई गई? हाँ, ई कौन पन्ना में लिखा बा कि मर्दे मेहरारू के हेल्प नाई कर सकतीन? हाँ, यही घर के नियम बा, और हम तो नाई जानित। और तहार गोड़ पिरात रहा, बाऊ से दबवाई लेत रहू है, ई नाई शर्म के बात रहा? हाँ, तब तो कहत रहू यस नाई वस, अब आज अपने मेहरारू तइबे हेल्प करवाई दिहन, तो तहार कुरकुर गरम होत है, एक्को करम नाई छोड़त हिउ। है अम्मा, तहार ई गलत बात है। हाँ, अगर मेहरारू मर्दन के हाथ बटाई सकत ही कमाई के, तो मर्दन के फर्क पड़त है। हाँ, फर्ज बनत है मर्दन के कि मेहरारू के भी बारे में सोचें। हाँ, अब आजकल मेहरारू मर्द में कौनो अंतर नाई रह गया, कंधा से कंधा मिलाई चलिहें, जानो कि नाई? पहले के जमाना में मेहरारू नौकरी नाई करत रही, तब अकेले चौका बर्तन करत रही, अब मेहरारू नौकरी करे लागी, तो ऐसे अकेले जरा मरा का? हमार मेहरारू, हमार जौन मन कही तौन करब, अम्मा तू कम बोलियो। ऐसा ना है भाई बहिन, इनके लोग के बाती पे गौर ना किहो। हाँ, इनके लोग के आदत है ऐसे लड़ाई करे पे। हाँ, मर्दे मेहरारू एक समान होए, पति पत्नी तो एक शरीर, एक आत्मा। बताओ, अगर पत्नी के तनी भर मदद कर दीस पति, तो पहाड़ टूट पड़ा। और जबकि एम्मे केहू के इंटरफेयर नाई करे के चाही। आपन जिंदगी हुए, आपन तरीका से जिए। और एम्मे तूना तीनों जनी के, देवरान जेठान के और सास के एम्मे पजरम नाई पड़े के चाही। हाँ, अगर आजकल मेहरारू मर्दे कंधा से कंधा मिलाई चल सकत हिन, तो भाई बहिन, अगर हमार वीडियो अच्छा लगा हुए, तो हमरे चैनल के सब्सक्राइब करब ना भुलइहें और लाइक कमेंट जरूर करिहें।